रुक जा रे, गिरा देब, गिरा देबे, हगा बा नीचे। अरे नहीं भैया मालिक, ना गिराओ हमन, ना गिराओ हमन, हम 2-4-5 हजार दे देबे हमन, तुमन कोनो दिक्कत नहीं ना। साले नहीं के जाए पाओ तो ताए हग दिया तो। हाँ, 3 लाख रुपया वही घूम जात बा अब। अरे दैया रे दैया, अरे दैया, दैया, दैया। हेलो। कहाँ हो भैया? अरे आवा हन, बहुत इमरजेंसी मीटिंग हमार रही है, भाग गया है। अरे हमार कमवा कराई लियो। अरे तोहार कमवा होए रखो यार, साइड पे यार, केहू नहीं ना। कहाँ हम चला आई? बा यार रखो, पता नहीं का। अब से का फोन करी, साइड पे जाए जल्दी से। शर्मा गई नजरिया में। हे भैया, हे भैया, हे, हे, हे। हाँ? इधर कहूँ जंगल बा? हाँ। हेलो। हेलो अभिषेक। जी भैया। अरे कहाँ मरता है यार, कब से फोन मिलावत बाटे। हाँ, एक जने बतलाए लाग रहे हैं। बस तू यही किहो, यही किहो। साइड पे केहू नहीं ना, मजदूर है, पर मन के करिहैं। पहुँचो, जाओ, दौड़ के हुआँ। हाँ भैया, जा था। और सुनो, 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 कुछ सामान है, ओका लेके पहुँचो। अच्छा भैया, बताओ। हाँ, ओ, पाँच बोरिया सीमेंट ले लिहो। कौने कंपनी का है? ई कौन कंपनी है भैया? यार, यह पर सब पर जरा ध्यान दियो कि जाओ दुकान पे कोनो चालू कंपनी लिहो। अच्छा भैया। हाँ। कौने साइट पे भैया? ई कौन साइट है भैया? अरे यार, तू सब मारबो गुड़ गोबर कइ देबो। अच्छा काम करो, चांद तारे बगिया में पट से आओ तू, हम यहाँ मीटिंग करता हन, निकलता हन यहाँ से, दौड़ के आओ यहाँ। बगिया में मीटिंग हुए लाग। आई थन, आई थन। आओ। खुद बहुचट आदमी हो, तुम्हें पार्टनर बनाए के हम पछताइत है। इनहू भैया चूतिया ससुर जंगले संगले में पता नहीं कौन मीटिंग कइ लिया थे। ओ भैया, का अकेले कौन मीटिंग करता है? आई गेन भैया, आई गेन। हाँ भैया, बताओ। हाँ, हाँ, हली आओ सारे, हली आओ, हली आओ। यही तो है, क्लियर दिमाग खराब हुआ था हमार। भाग उधर खड़ा हो, भाग। तोरे एक पैसा के तमीज नहीं ना साले, यही मारे तोहे को लेके जाइत नहीं। ले तू एकदम बौचट हो, बौचट। मोर नसीब खराब है जो तोहे पार्टनर बना ले हैं। इधर उधर घूमत टहरत रहे हो। हम कहन साथे लगा ली, दू पैसा काम करबो। जब से तू आओ हो, नसीब हमार फूट गा बाटे। वो सीमेंट ले जा रहा है, हियाँ भाग के आवता है। एक पैसा के तोरे तमीज नहीं ना। भाग यहाँ से मेरे। अरे भैया, थोड़ी देर बतलाए लाग रहन बस, और भाग जाबो, डोल जाओ यहाँ से, नजर हमरे ना आयो। और सुन लियो, दोबारा अगर साइड पे दिखाए पड़ो सुभाष के नाव लियो ना, तो काट के फेंकवा दियो भाई, तू जाने नहीं सुभाष ठेकेदार का। मार नसीब फूट गवा। चूतिया ससुर, यहाँ हगत है, कहीं मीटिंग में हन, हरामी साले। और सुन लियो, अगर गलती से हम फोनो लगा दिहन ना, तो फोन हमार उठायो ना, नहीं तो फोन में घुस के मार साले तू आए। हाँ, हाँ, ना उठाओ तोहार फोन। हमें लगे बहुत काम है, हम शौकियान नहीं तोहार फोन उठावत है। हरामी। No, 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 no. भैया, अब सिया ना सुनी, हमें लागत फोन लगाई का। काट देता है। कटहर सुन ले अब सियक पाड़े तोहार। फिर से मिलाई। हम ना उठाउब फोन। रिसियाए गे का? हाँ, बताओ। हाँ, हाँ। एकदम से उठाई गिर समझ ले हो का? देखो भैया, हमरे तय आत्मसम्मान से बढ़ के कुछ है नहीं। हम नौकरी छोड़ चुका हन और हमें लगे अब दोबारा फोन ना मिलाए। अरे नाही मित्र, हमार बात दिल पे ले लिहो तू का? थोड़ा फ्रस्ट्रेट रहेन, सब प्राइवेसी होत है ना, तू घुसरा चला आए एकदम हला तो केहू तो गुस्सा लागिन जे भैया। अच्छा, अच्छा, एक काम करो, अभिषेक भैया लौट आओ, बहुत जरूरी काम बाटे एक ठौरे ना, बिना तोहरे ना होए, हम मजाक करत रहे। अरे भैया, एकदम से चूतिया उतिया समझ ले हो का? नहीं, इतना निकारत हो, इतना हलावत हो। नहीं, नहीं, ऐसा कुछ नहीं ना, तू आओ भैया, आओ। देखो, हम ना उबे। आपकी तो हर सैलरी हम बढ़ा देबे, दुई गुना कइ देबे भैया, बहुत इमरजेंसी मीटिंग है भैया, चला आओ मोर भैया। ठीक है, आइत हन। हाँ, आओ, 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 आवत बा, आवत बा। साला ई मौके बहुत धोखा दे रहा। हाँ भैया, बताओ। कद्दू आए हमार नगीचे, हुआँ कहाँ आई? मीटिंग नहीं करे के बा हमें हुआँ। बैठबो, बैठबो। दिल पे ले लियो हमार बात का। बैठो भैया, तोरे बिना हम अधूरा हन मित्र। हाँ। बैठो। दिल पे ले लियो है का हमार बात? नहीं, बिल्कुल नहीं। हम कहना, बचपन के मित्र हमार सखा, याद है तुम्हें बचपन के दिन जब पढ़े जावा जात रहा, बाउंड्री कूद के घरे भागे आवा जात रहा? तो ई सब छोड़ो, काम बताओ कौन है बस। काम, एक डब्बा पानी ले आओ मित्र। इमरजेंसी है ना, इतना कही थी। ये एहसान तोहार जिंदगी में न भूलब। ना भैया ना, तू कहबो तो कुआं कूद जाबे, केहू मर्डर कर देबे, अपन बियाह ना करब, लेकिन हम आत्मसम्मान गिराई के ये हगावे शौचाय वाला काम ना कर पाऊ हम। नहीं, नहीं। भाई, नहीं। छोड़ो यार। नहीं मित्र, हे मित्र, हे मित्र, मित्र, मित्र। हाँ, नैया तुहिन पार कर सकत हो, हमार बहुत मझधार में फंस गए बा मित्र। याद करो बचपन के दिन, तोहार हम बियाह कराए देबे, जोन अपन लेबरी नाई बा उड़ीसा से, वही तोहार बियाह कराए देबे। सुनो, सुनो, रुको, रुको। 10-15 हजार कमात भैया वो। लियो। ई का करी भैया? ई तोहरे समस्या के समाधान आए। कैसे? विदेशन में लोग पानी के यूज नहीं करते, टिश्यू पेपर और ऐसे सबसे साफ करत है। और हम जाइत हन, जल्दी साफ करके आओ, हैं? ठीक है, वही रास्ता मिली था। अरे नहीं, नहीं मित्र, मझधार में नैया फंसी है, बेड़ा पार करो अभिषेक भैया। बजरंग बली की जय। सार बड़ा वजन बा। फोन आवत बा। हेलो। बब्बू जी बोल रहे हैं? हाँ, हाँ। अगर हमरे बर्थडे में स्कूटी ना मिली, दोबारा फोन ना किहो। अरे नहीं, नहीं, नहीं। ओहो, अब अतनी जल्दी डिसीजन थोड़ो लीन जात है। देखो, शादीशुदा आदमी है, चार ठो के दारा है, एक ठो मेहरारू है, भाई, खर्चा रहत है। अब देखो, मोबाइल दे रहन ना तो पिछले महीने। हाँ, देहे रहो। तो अब रही स्कूटी की बात, तो जुगाड़ में लगा है भाई, तुम्हें स्कूटी दिवाए के मानब हम, और का? पक्का? हाँ, हाँ, ठीक रखो, हाँ। ठीक, I love you. I love you too. हाँ, हाँ, ठीक। कौनो खान उठ जाओ। ई कौन हो? हे भैया अभिषेक। कजरा रे, कजरा रे, तेरे कारे कारे नैना। बहुत बढ़िया काम किया हुआ है। ये जुगाड़ यार तोरे दिमाग में आवा कहाँ से यार? अरे बचपन में करा नहीं आता। हाँ। अब तोहार सैलरी जोन बढ़ा के बात कह रहे हैं हम ना, हाँ, हाँ। तोहार सैलरी अब तीन गुना हम बढ़ाए देबे। हाँ, पर्स मा 3 लाख के चेक आवा है, बहुत बड़ा कॉन्ट्रैक्ट मिला है। अच्छा, रखे हो का पैसवा? 50% तोहार, 50% हमार। अब लाइफ तोहार सेट है। ये एहसान तोहार हम जिंदगी में ना भूलब भैया। अब तोहार बियाह करबे भैया हम। नंबर 1 के जवन मेहरारू देखे हन, लल्लन टॉप मेहरारू है। 3 लाख रुपया में से डेढ़ तोहार, डेढ़ हमार। अब चला जे बराती नाचत गवत, आए हम बाराती, बारात लेके। अरे आए हम बाराती, बारात लेके। लेकिन पैसा रुपया के बात बहुत धीरे धीरे बतलाए के चाहिए। यार हमार पैसा के चुराए ले यार। अरे भैया, भैया। देखा नहीं पड़त तुहैं? अरे भैया, बहुत खराब एरिया है, तोहार पर्स कोनो मार ले हुए। नहीं, हमार पर्स के मार ले यार। देखो है। के इतनी औकात है? कुछ है भैया। पर्स है पूरा? पर्स है। देखो पैसा वैसा बा नहीं, पर्स से हुए पैसे ना हुए भाई। नहीं, पैसा ऐसा बराबर है, बराबर। अच्छा है। हाँ। ए भैया, 500 रुपया दे दो। 500 रुपया? इतनी महंगाई में 500 रुपया के दे भैया? तो 1000 दे दियो फिर। हैं? का करत हो? फिलहाल भैया चोरी करी थे, लेकिन आज भीख मांगी थे। यही जमाने में भैया तू भीख मांगत हो, कुछ मेहनत वेहनत करो। अरे का बुढ़ापा के इंतजार करी? यार शर्म नहीं आवत तोरे, भीख मांग के खात हो? बहुत शर्म आवत भैया। एकदम यही मांगे की जगह हम छीन लिहन है, जेल हो गया है। दे दो भैया। अरे भैया, अकल मेहनत के काम करो, कोनो अकल के काम करो। भैया, अकल मेहनत से एक बार हम काम किहे रहन हैं। का के? पूरी मेहनत से। का के? लेकिन फिर जेल हो गए हैं। अरे कहे का रहे हो यार? 500 के नोट छापे रहन। अरे भैया। भैया, दे दो कुछ। ऊट पटांग हरकत करबो, जेल होबे करे। कोनो रिस्क के काम करो, मेहनत के काम करो भैया, रिस्क लियो जिंदगी में। हाँ, मेहनत के काम करो। हमें लगा भैया मेहनत करे के पड़ी। हाँ, सही है, समझ गए हैं। भैया परसिया। परसिया नहीं, 3 लाख के चेक लइगा, पकड़ो का? का पकड़? अरे हमार 3 लाख रुपया सारे, तोहार बियाह कैंसिल। अरे भैया, ऐसा ना करो, हम तुम्हें शौचाए रहे ना। पकड़, पकड़, पकड़ सारे का। सारे रुक जाओ, हम बॉक्सर चैंपियन हन सारे, पटक के मारब तोरी माँ। अरे तू बॉक्सिंग चैंपियन होबो तो होबो, हम दौड़े वर्ल्ड चैंपियन हन। ससुर नहीं के। पकड़ भैया, खेत में या भाग भाई। तू चल, हम तिरछा आई थान। साले हरामी कुकुर, हियाँ हगे वाली जगह हाथ है रे। कौन गाँव है रे? कौन गाँव है साले? खून देता है। कौन गाँव है रे? भैया, मैं गाँव न होई, ससुरारी आवा रहने। चल साले, हियाँ ससुरारी आवा, हियाँ हग गंदगी फैलावा, हमरे गाँव आवत है। ससुरारी आवा, घर में नहीं हग सकते हो। पकड़ में आओ, का आई थान। भैया, हियाँ हगब भारू बाटे। पकड़ भैया, पकड़। अरे पकड़ सारे का, पकड़, पकड़। रुक जाओ काका, रुक जाओ। सारे तोहार बियाह कैंसिल। 3 लाख, 3 लाख, 3 लाख। रुक जा रे, गिरा दे, गिरा दे, हगा बा नीचे। नहीं ना, नहीं, नहीं, ना गिराओ, ना गिराओ, ना गिराओ। हमें 3 लाख के चेक बा हमन। गिरा देब, कातन गिरा देब हम। अरे नहीं भैया मालिक, ना गिराओ हमन, ना गिराओ हमन, 2-4-5 हजार दे देबे हमन, तुमन कोनो दिक्कत नहीं ना। साले नहीं के चाहे पाओ तो ताहे हक दिया तो। हाँ। 3 लाख रुपया वही गोएम जात बा अब। गिरी, गिरी, लियो, लियो, गिरी, गिरी। नहीं भैया, राजू, हाथ जोड़ मालिक। हमार बियाह एक सवाल है भैया। ओम जय जगदीश हरे मालिक। 3 लाख रुपया भाई, डेढ़ इनके, डेढ़ ये के बियाह रुक जाए। हाँ, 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 जानी थन, लेकिन ना गिराओ तो हमार दूसर बियाह रुक जाए। नहीं, नहीं, नहीं। अरे नमस्ते बोल, नमस्ते बोल। बोले नमस्ते। हाँ, नहीं, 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 हम जाइत हन, जाइत हन, गिराओ ना, गिराओ ना, गिराओ ना, जाइत हन, जाइत हन। अब काहे मारिस बे? अरे हमें पता बा, तुहे पता बा, एमा 3 लाख के चेक बा, ओका नहीं पता बा। हाँ बे। ए, बाबू साहब। ओमा पैसा ले लियो आप, परसिया दे दियो मालिक। हाँ, हाँ, वो हमन बहुत कीमती चीज है, आप जितना कैसे सगरो ले लियो, हमन एक ठी फोटो बा, ठीक है? इनके मेहरारू फोटो है। हाँ, हाँ। एकरे मेहरारू फोटो है कि बियाह कैंसिल हो जाए तो शराब ला के का मतलब है, फर्जी शराब ले से उठाई गई आदमी है। नहीं हो। हाँ, अब आयो लाइन पे। ये पहले करे तो का करत ना भागे के पड़ता है। ये बैठन गंधात बा। पैसा ले ली थन, ठीक बा, तोरे मेहरारू फोटो में जरूरत नहीं बाटे। ये तो है मेहरारू फोटो ना? हाँ, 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 साहब, यही के मेहरारू फोटो है। अच्छा। ओए, हमारा पीछा करे कोशिश ना किहो, फेंक दिया नहीं तो गिरा दिया बे हम। हाँ, हाँ, रख दियो, रख दियो, रख दियो। हम फूंक दिया उड़ जाए। हमारा पीछा ना किहो। हाँ, हाँ, जाओ, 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 पीछा ना करब, जाओ। हाँ, जाओ, जाओ, जाओ। चूतिया ससुर यो मीटिंग के है, नहीं हगे है तू। अब ये का तू ही निकल के लाओ, हम जात हन। अरे भैया, अरे हे भैया, अभिषेक, कसके 3 लाख रुपए के चेक है। जाओ सारे जाओ, 3 लाख रुपया तू ना उठाबो, हम तो उठाबे, चाहे गुहमगिरी हुए, चाहे मुत्तिमगिरी हुए।